अंबानी भाई हो, तोके चरे बिदा लिया है कि यहाँ सोफा बैठाए बिदा? तहूँ सुनत हउ का? हाँ, सुना। लेकिन दूध बढ़ाए देहु, जान लेहु। हाँ, देखा। देखत हउ? चला देखा यार। चल नाच, तहूँ नाच, तहूँ नाचे एक बार ऐसे। ना नचबू? करे जा, अब बहुत देख चुकू, अब जा चरा। सुरती हमें बने रहे, सुरता खाई नाई था। गोरी झूलल बाड़ू, पापा के परी बाड़ू। अब जाबू कि बैठबू? हैं? हम आई जाई चर लेई? दुधवा के दे, हम देब? का का दिन आवे के पड़ता भाई? ए भैया। हाँ। ज्ञानपुर, मतलब सुरियावा कहाँ पड़ी? सुरियावा? सीधा देखा था। कहाँ? वाह, भौजी बाल्टी लेके जात हैं। हम सुरियावा देखे जाए, तू भौजी दिखावत है। ओ इतना मेहनत करत हिन, जितना तू साइकिलिंग में नहीं मेहनत करता। अरे अब सुरियावा जाए के बा भैया। उहे तो हमें बतावत है यार। देखत है वो बाल्टी कहाँ लेके जात हैं? खेते में। गेना लगाए हैं, गेना। तब? ओके भरही। और गेनवा के बियना कहाँ से लियाए रही? वह देखत है, वह जो खंभा गड़ा बा। ओकरे लगे तो कोनो दुकान नहीं भैया। पहले हमार बतिया सुन ले दे। ओकरे सामने देखा बा, शटर बंद बा, देखा था दुकान बंद बा, वह देखा गाड़ी जाता। तो गाड़ी से हमें क्या मतलब बा? जान ला आठ मनई बैठत हैं, लेकिन जब लगन रहत है ना तो 16-16 मनई ठूस के बैठाई जात है। अच्छा बताओ भैया। लेकिन जब यहाँ देखा, जब पुलाव पनीर खाए लेते हैं, लगत हैं सारे पादे, ई जान ला वहाँ सब में ई होत है ना कि एक ही निकाली बंगरा और एक लाइने से खड़ा कई लगी मारी। एक हमें सुरियावा का रास्ता बताओ भैया। वही तो हम बताते है यार। तू तो बतावत है कि पादा साटे क्या था। अरे तो पादा ही ना। अरे अब भाई तू कहते हो कि गोजिस मरबा जी पादे। हाँ, तो गड़िया में हमरे ना पादे ना, ये कहत। वाह देखा। अरे यार, देखा था? गजब, सोलर लगवाए दे हम अपने पैसा के। तो का सुरियावा जाए के बा कि तो घरे घरे में सोलर लगवावे? उहे हम तोसे पूछत हई, तू बतावत है गाड़ी में के पादा ताटे खाई खाई के। हमें सुरियावा के रास्ता तू नहीं अरे तो हम बतावते ही है ना, तू घरे में काहे केहू के घुसत है? अच्छा बताओ, दूसर का मान ला तहा भैया नाहीं हैं, भौजी हैं, तो ऐसे घरे में घुस जाबा तू? देखा, वो देखत है कहाँ जात है झोरा लेके, ओमन देखत है का का सामान बा झोरवा में। हे प्रभु धन्य है, हे हरिनाथ कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम। जय हो, जय हो, जय हो। जय हो। बोला। अच्छा बताओ भैया, हम कब तक सुरियावा पहुँच जाब, बताई दे बता। सुरियावा आज तो न पहुँचबा। अरे भाई। पहुँचो सकत है, अब न पहुँचो सकत है। रास्ता बताई दे। रास्ता ई देख, यहाँ से सीधा जौन बगीचा ना देखत है। हाँ, बगीचा में तो पानी चलता। पानी चलता ना, वो छोड़वाए है। वो पानी बहता टिवत। वो पानी नहीं बहता। अरे यार। पेशाब करे हैं कुल। एक तो बारात कई के ही अरे वो। ठोस ठोस के वहीं कुल पेशाब करे हैं। यार, हमार बाइकिया तो वहाँ खड़ी बाटे। वो बाइक है? यार, रुको यार। हमें नहीं लगा था बाइक है। अरे नहीं यार, साइकिल लगा था, वो आड़ करे भी रखे हैं का दादा। भाई, वो तो साइकिल है। पहले ही बताओ। हाँ। ऐसे सीधा चला जाया। ठीक बा। ठीक बा? गए। वो जौन देखा था, उनके पास टेंट बा। हमें टेंट से काले, हमें कौन शादी बियाह रचावे के बा? शादी ना करबा? अरे अब हमार उम्र कहाँ बा? हो ही आए ना। हाँ तो हमें बताओ सुरियावा कैसे जाए? सुरियावा देखा, उनके पास टेंट बा। गद्दा इतना मक्खन मतिन बा ना उनका, सोई जाबा पता ना चले, दिन कब होइगा, रात कब होइगा, ये गए है तो जहाँ उनका टेंट लगा, को बराती गए है? रोज वहीं, हमार घरवा ही वहीं बा ना, पहले सुनो। तो हमें अपन घरवा मत बताओ, हमें सुरियावा कैसे जाई बताओ। हमरो कमीशन में बन जाए ना, तो फिर तहार जब लगन लगा, ले लगा। देखा। अच्छा भैया, ये केका घरवा हुए? अरे कुल अपना ही है। हाँ, तो हमें सुरियावा का रास्ता बताई दे। ऐसे सीधा चला जाए, टेंट पड़ा। टेंट के आगे खंभा देखा था, खंभा के अच्छा, आगे। वो करियवा की सफेद का? करिवा, करिवा। अच्छा, करिवा, हाँ, देखा था। हाँ, वो झटका हुआ माल बा। झटका हुआ मतलब चुरावत है या तू? झटका माने समझत है, ट्रैक्टरे से जब लइके अउबा तो पर झटका ना मारे? ट्रैक्टरे से खंभा में कौन अंतर बा यार भाई? अरे तो का कपारे पे खंभा लइके अउबा? हम तो सुने रहे क्रेने से उठाई लिया आवत हन। क्रेन कैसे आए? देखत है, रोडिया पे हम सबे कब्जा करे है। तू ही हमें लगत है चोर है यहाँ। चोर? हमें तू रास्ता ना बतावत है। टेंट देखत है? टेंट के आगे की वड़ा बनवत है, वड़ा। बक्की बक्की में दे दूंगा, बोल जाए बप्पा की बैठ। हाँ। बैठ के बतावा। अरे हम बैठब ना यार, इज्जत बा हमार, बहुत बड़ा इज्जत बा। हम बैठित ना है। देखत है वड़ा? वड़ा ही जान ला 8 बजे खुलता है और 8:30 बजे बंद हो जाता है। हमें सुरियावा जाए क बा प्रभु। वड़ा जहाँ से आवत है आलू। आलू तो खेते में से आवत है। खेते में से आवत, खेते से कहाँ जात है? खेते सबके घरे जात है। पेटे में नहीं आवत, आगे जात है। हाँ। बाएं मुड़ा। गए। दाहिने मुड़ा। ठीक बा। सीधा चला जाए सुरियावा ब्लॉक, पहुंच जाबा। धन्यवाद। धन्यवाद। एक बात कही? सीधा रास्ता बताए क्यों भी रहे थे। चला, बक्की बक्की वाला। बाएं दाएं वड़ा है। बक्की बक्की में दे दूंगा, बोल जाए बाबा की। चल, हेलो, कहाँ हो भाई? अरे तुम पहले बताओ कहाँ हो? घर पे खाना खाए? अरे कोई सीरियस बात नहीं है, आओ चलो खेलते हैं। हाँ ऑनलाइन आओ, आओ, ठीक है। चली रच के सुरसिया रगड़ ले, खा ले, देखी यार भंडरवा कतौ बा है। अरे यार स्वेटरवा लियाव भूलि गए यार, इ तो रुमलिए से लगातार जड़ावे, उतनी दूर से आई है। हेलो भैया, ओ भैया, यहाँ कतौ भंडारा उंडारा बा का? भंडारा बा? हाँ। कहाँ बा यार? चलत है यार, बहुत दिन होइ गए भंडारा। अरे यार भैया, तोहसे हम पूछत है कि तोह लिया आई जाए, तोहसे पूछत का है। यार, दिन खराब कर दिया। एक तो भंडारा मिलत नाहीं ना, ऊपर से तू आए है। तहूँ हमरे बिरादर है का यार? आवा, आवा, तहूँ भंडारा खोजत है? हाँ यार। आवा, बैठा, आवा। बड़े दूर से आई है यार। हम ना, पहले तू आपन बताई ना। का बताई का, बड़े दूर से आई है भाई, एक जने के सूचना दे रहा। का कहा था? कि भंडारा बा हुई। तब यार, यहाँ देखत नाहीं है, एक एक महीना चली जाता है, भंडारा ही नहीं होता, काहे के? तो भाई, हम कहे चली रच के गउँवा में टहर आई, पूरे गउँवा में। हाँ। अब पैदल ही निकला, सरवा के साइकिल रहा, उहो चोरी होइ गया। ये भंडारे के चक्कर में ज्यादा। कौन मॉडल रहा? अरे यार, X5? 2000, हाँ, एकदम। हाँ, तो नहीं यार, X10 रहा हमार। वो तो हम ही ले रहे। और बताओ। अब का बताई यार, एकदम थका मना है, इतनी दूर से आई है। पानी उनी पीबा? पानी पिया देबा, पिया ले, पर देखा कुछ मिलाया उलाया तब मत। रहे दे यार। जमाना बदल गया बा। नहीं रहे, मत पिया कर। ई बतावा पहले। मम्मी पापा नहीं बताओ तिनका कि कतौ जावा करा, पानी मत पिया करा, सीधा खाना टूटा करा। हाँ, हाँ, तब यही बिन खनवा भी नहीं है कि खनवा खाई लेबा, देखा खनवा कतौ ना मिलत है, लेकिन पानी हर जगह बा, पानी पिया। ला, ला, लेथा? नहीं यार, हम बाल ब्रह्मचारी हैं, हम ना लेब। अच्छा, तो का करे, पूड़ी हेरत है? अरे तो पूड़ी भाई, पूड़ी, पूड़ी है। और ये अलग है, इसका स्वाद तो अलग है। अच्छा। हाँ। तो बताउआ, चलबा साथे हमरे? हाँ यार, चलाए। अरे यार, हमरे ओरी ना बस एक सूचना मिल जात है ना, बम्बई, दिल्ली, पूना, कलकत्ता से सब आवत हैं भंडारा करे यार। भंडारा में खाए, भंडारा नाहीं करते, नहीं जानना। अब हम ही देखा था सुरियावा से तो आए हैं। 14,000 किलोमीटर दूर से आवत हैं सब पानी के नाव से, तैरत के तैरत। यहाँ का अस पूड़ी बना है। अस दीवाना है। और हमरे ओरी ऐसन ऐसन विद्वान आदमी है ना। यार, लिया चलता है, आज हम चाप के खाबै गुरु। हाँ, सही में। गुरु। लेकिन यार, सूचना जब मिले तब ना। अरे यार, रुमाली लिया है, बांधव के लग गया। हाँ, देखा, और हम सब का काम करी था ने, एक हफ्ता बीता, ये देखा था, हम गमछवा बिछाई था। हाँ। एक ओरी पूड़ी, एक ओरी सब्जी, एक ओरी बुनिया। बुनिया तो दुई बाल्टी, एक एक आदमी दो दो बाल्टी खात हैं। यार राजा, हाँ। तब तो आज हम चाप के खाब, गाड़ी और हाँ, देखा, ऐसे बांध के ले चलत हैं घरे। हाँ। एक हफ्ता तक चलत है, इतना दीवाना है। अब ऐसे हमार एक हफ्ता चला जाए पैदल, डोलत डोलत। का करबा? घूमत रही था, देखत रही था कहाँ कहाँ पूड़ी बा। हाँ, देखा, पूरी जिंदगी पूड़िये टिकी बा। हाँ, हमारा लड़का होत हन, तब होत हन, भगवान पास जात हन, तब होत हन, मिला तक नहीं पूड़ी। अब यहाँ नाम होइ गया, बोलाए बोलाए सब जने खियावत हैं। पर सरवा एक लेकिन यार, 2 महीना होइ, मिलता ही नहीं यार, सु होइ गया बाबा। 2 महीना होइ गया, कौनो बोलावे नाहीं आवत हन। एक मारे हम कहे चली पूरा यहाँ सुरियावा से आई है, तहाँ कौन गाँव हो? झगेलू। झगेलू। झगेलू गाँव है। हम कहे चली आज झगेलू गाँव देख ले, पूरी कौनो सूचना दे रहे हैं। भंडारा हुए, हम कहे यार तब तक चाप के खाब एकदम। चाप के खवाए बस भाई, कतौ ना मिलत, का 20 दिना टॉयलेट ना जाए। एक तो ई उललो पे सर्च करत है, तबो ना ये दिखावत है। अच्छा। उललो भी। अरे यार, हमरे लगे मोबाइलिया ही नाहीं यार। उललो पे देखा, सर्च करत है, बतौते ही नाहीं ना। आज भंडारा किधर है? चलता है यार, पहुँचाई यार। देखा था? भंडारा ऐप का। भंडारा तुम नहीं करवाते तो इसमें उलुलू की क्या गलती है? अरे हम कहाँ से करवाई? बतावा, यहाँ गरीब यहाँ हम खाब की खियाओ, हाँ। बताओ। पहले खाबा तब खियाओ ना। अच्छा, मैं रस्तवा बतउबे पहले कि कहाँ रास्ता? अब तोहूँ के रास्ता चाहे। अब ये मिला आए यहाँ भाई, पगलवाई ना है, तोके बतावत हाँ, तोके पहले हमें बताई दे, हमहूँ निकलब, बहुत दूर से आई है, जाना था। कितना दूर से आई है? अब यहीं से सुइयाव लाग ना। हाँ। अरे वही ना, रस्तवा तो बताए हैं। तो बतावा फिर से, हमहूँ बतउबा कि ई घोंसला डाले है का मुड़वा में? अरे तो सिस्टम है। सिस्टम फाड़ देंगे, सिस्टम फाड़ देंगे। अरे! और बताओ, पूरी कचौड़ी ले। हम कहे साथे। कोई घोंसला कहाँ से लगाई लिए है? अरे घोंसला लगाए सज बज के आई है, बढ़िया दिखाई चाहे कि केहू के तरफ से आई है, भंडारा ना है, कौनो मार भगाई देही तब, पात पे से उठाई देही तब। अच्छा, यहाँ घोंसला बान्हे है पूरी में। कतौ जात होबा घूमे तो तबेला बान्हे होता का? तबेला ना, वहाँ अगर तबेला गए कतौ घूमे तब दोस्त पैकेट सैकेट ही छुपाए रही थे। सिस्टम फाड़ देंगे। माने तू सिस्टम फाड़ देंगे, हाँ। नमवा बतावा यार। अरे नमवा यार, केहू से पूछ लेबा। नमवा आपन बतावा। पुष्पा। माने तोहार नाम पुष्पा राज है? पुष्पा राज। अच्छा, पुष्पा राज। हाँ। पुष्पा राज। झुकेगा नहीं लेकिन झुका देगा। तब का करे, पूरी बिन डा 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 डोलत है, हम ही डोलाई दे। अरे माने झुकाए के तब खाएंगे ना भाई। अच्छा। हाँ। चला तब गउँवा में हेरी, तब यहाँ का अरे गउँवा में कहाँ है? यहाँ एक महीना से अकाल पड़ी बा, पूरी नहीं आवता। काहे हँसे था? हो दादा देखे। जाबे फिर काटा। महीना से अकाल पड़ी बा, पूरी के न्योता ना आए बा, अब देखी के। ई का बजत हो? कौन है? हेलो। अरे भाऊ भैया। हाँ, बोला। अरे पूरी खाए की न्योता। अरे हो, वाह, वाह। पूछा। कहाँ बा हो? केने किहाँ बा? अरे लखा किहाँ पूरी खाए की न्योता। लखा किहाँ? रुका, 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 आवत है, ये चला हो। चला, एक महीना के बाद अब पूरी मिली बा, आवत है। चला हो। आवा। अरे यार। ई का होई गे? यहाँ दोना चाटब का? हाँ? फोनवा कौन करे रहा है? फोनवा यार। फोनवा तो एकदम खाए ना बा। पुड़िया करे रहा यार। लगावा यार, इतनी दूर से हम वैसे ही आई है, तू यार। बताओ यार, हम पत्तल चाटब? ई यार, कुल मंचूरियन, हाँ? छोला री, राजू, अरे यार, इतना बड़ा धोखा। धोखा हो गया। अनजाने में किसी ने फोन किया। हमें तो अपने ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हेलो, ई बताओ, हम यहाँ पत्तल साफ करब? अरे बाबू, ये गलती तो आवत हो, जब फोन के तुरंत ही जाए चाहे ना। का जाए चाहे, यहाँ आइटम पे आइटम बना रहा है। ससुर के नाती तू पहले ना फोन कर सकता? ओ गिलास। गलती भाव ये तोहार बा है, लखा के पूरी हम तो बताओ, फोन के तो तुरंत जाए चाहे, काहे ले? तू कटाई जा भाई, जान ले तू, एक महीना अकाल पड़ी है पूरी है, ओमन तू हमार पूरी छोड़वाई दिया, बताओ यहाँ पत्तल बीनी। अरे भाव ये तो फोन करे लखा के पूरी बा है, तो तुरंत जाए चाहे ना दौड़ के। तू अब लखा बहुत, बहुत कार्य से हो जा, नहीं तो बहुत नेवर हो जाए। यहाँ हम पत्तल साफ करी है, आइटम पे आइटम बना, हम मंचूरियन, डोसा, बतावा रची। चूतिया समझ, चूतिया समझे यार, तोरे गउँवा खौ का? तब यार, गउँवा वाले ऐसे कुल पागल पड़ा है लगाता। हेलो। इतना दौड़ाए दे हम। अरे पहले बतिया सुनो बाबू भैया, जब फोन किया तो तुरंत जाए चाहे ना पूरी। भैया, अरे तो हम रेंगत ही आए हैं का? ई ना फ्लाइट में जाए, मोहे बले गिरा है, घुटना में लग गया, मोहे में लग गया है। बतावा रे। का जवाब दे? देखत है यार, फाट गया यार। घरे वाले का जवाब दे बतउबे? अगले महीना इनका देखवारी बा। अरे, का जवाब दे? शरीर बनाए ले थोड़ा। शरीर बनाए हैं बेचारू, हाँ? अरे भाव भैया, जब हम तो फोन किया तो तुरंत जाए चाहे ना पूरी खाए ले। तू एक ही डायलॉग मारत है, तू एक ही डायलॉग मारत है, जान ले। गलती कई के अब करत हन, जाए दे अब, अब ना आउब यहाँ गाँव में। आइटम पे आइटम तू छान लिहा है। का हमार गलती बा? अच्छा बताओ, हमार का गलती बा? पत्तल कुल दिखावा। छोला वीआईपी। अरे राम रे। हैं? इतना दौड़ा। एक महीना काल पड़ी है ना, एक पूरी आल है। लखा पकड़ हुई पूरी बा है, यही लखा। लखा तू लखाई लथे लथा लथा गया मैं। चला बाबू, हम रखा थे, वही देखा कहाँ वो पूरी है। अरे काम है। अब चलत है यार, चला यार, आज एकर हम फरियावता यार, तू यार, यार, हम का करी? फोन के तू कह दिया यार। तू चेला चपाटा है, लेकिन ई खाए के हमें से वैसे ही हम इतना दूरी डोल के आए, तू इतना उडलवा घुटना में लग गया, बतावा। हाँ? चला यार। पतवा मोल जाए।